मम्मी, या मम्मी। का होइ रे? का चिल्लात है? मने तू मम्मी हो हमार, हैं? अरे वह अंदरवा खाना वाना बनावत होइहैं, नाई सुनिन भइया, तो हमहीं बोल दिहन तो का होइ गए? यही के नाते तो कहित है कि हमार शादी बियाह कइ दे, खाना दाना बनावे से फुर्सत पाई जाए। पतोह आई, बढ़िया बनाई, बैठ के खइहैं। हम्मे तो लागत है ना कि जवन मेर के जुग जमाना बदलत है, बनावे से छोड़ो, खउहू से फुर्सत पाई जइहैं। काहे, ऐसा काहे कह रहे हो बड़के बप्पा? अरे कल्लू बेटवा, नाई जानत हो, जुग जमाना ऐसन बदला जात है। आज के बहुरिये खाना कम और रील ज्यादा बनावत ही। अरे तो तुहें कवन दिक्कत है, तोहार करेजा काहे फाटत है? का हुए रे कलुआ, काहे जबान लड़ावत है? अब बोलो। हम यतने कहेन है मम्मी, ढुरकुलिया के छोट के पिल्ला ला है, हमहू के लाई दियो, हमरो पिल्ला पाला जाई। तब बड़के बप्पा कहत है, तुहें पाले है कम है का? हाँ तो सहिए तो कहत है तोर बड़के बप्पा, खाली बैठ के हराम के खात हो। हराम के नाई खाइत है, अपने नसीब के खाइत है। अपने नसीब के भले खात है, लेकिन हम्मे भिखारी बनाए दियत है। काहे, तुहें कहाँ भिखारी बनाइत है? आखिर राशन पानी हमरे तो खात है। झूठ ना बोलतू मम्मी तो बहुत नीक रहा, 5 किलो राशन पावत ही, उहे हम खाइत है। उहे 5 किलो राशन बेच के लकड़ी लाई, वही में फूंकब तुहका हम। हाँ, हाँ, सही बात बोलो तो ऐसे बेकार लागत है। तुही का नाई, सबका, सभे अपने अपने नसीब के खात है, हमहू खाइत है। तोहरे नसीब में खाना कम, जूता लात खाए के ज्यादा लिखा है। तू खाली बोला करो, अब्बे देखो। सही बात कल्लू बोलिहैं, चाहे मूड़ी कटि जाए। तोका केउ सिखाए पढ़ाए दिहिस है का? भाई, अच्छे अच्छे की पढ़ाई दिया था, यका क्या पढ़ाई? कहाँ जात है? जाइत है जहन्नम में। जहाँ जाए क हो तहाँ जा, लेकिन लौटे लागे तो धनिया के पाती ले आए। लियो, हम जाबे नाई करबे। तै जाबे कैसे नाई? तोका हम घर से निकारित है। तै जा, तै कुछ जब बन जाए तब्बे घरे लौट के आए। हम जाबे नाई करबे। तै जात है कि उठाई लाठी? लाठी के कौनो जरूरत नाई है, कल्लू जात है। घर के मुरई साग बराबर होत है, दूर के ढोल सुहावन लागत है। दूरे रहबे तो हमरो मोह लागी। हम्मे तो लागत है सही में चला गए। का हो कल्लू, कमाए जाए के तैयारी होत है का? कमाए उमाए जाए के तैयारी कुछु नाई होत है। मम्मी हमार हमरे घर से निकार दिही। कही है जाओ घरे से निकल जाओ और जाओ कुछ बन जाओ तब्बे घरे वापस आयो। तो तोहरे बात नाई लाग कि कौनो चीज हम बन के तबे हम घरे वापस आई? बात ही तो लाग भुलई काका, लेकिन हम बेशरम बन के घरे चला आयन। दखिनाहियों से कौनो पिछले जन्म में भूल चूक में गलती भय रहा हुई, यही के नाते तोका पाई गईन। हाँ, हाँ, तब का देखत हो, इतना होनहार, इतना होशियार हम्मे। वो तो देखी के लागत है। अरे देखे में तो थोरे करिया है, सकलिया पे ना जाओ, अकिलिया पे जाओ। थोरे करिया नाहीं, ते कुछ ढेरे करिया है। काका, तू जनते हो नाहीं, चमक चेहरे में नहीं, किरदार में होनी चाहिए। और हमरे किरदार में चमक जनते हो, कूट कूट के भरा है। हाँ, तब का, दखिनहिया जब तुहें कूटे लागत ही, तो सांस ही नाहीं लेत ही। ई पता है हम्मे। भुलई काका, निकल ले तू यहाँ से, नाहीं अब्बे हम सात पीढ़ी तोहार उल्टब। अरे भइया, लड़िका हो, लड़िका यस रहो। मने तो हम कहाँ बाप बना जाइत है, कहाँ बियाहवे होत है जवन हम बाप बन गए हैं। यह जन्म में होबो नाई करी। का भुनभुनात हो? कल्लू, तोहरे सुनाए कम लाग है। और तोहरे देखाए कम लाग है। हम यहरिया है यार। यही लिए तो हम वापस जाइत है। सबेरे सबेरे जौने मनई के मुँह देख लिहन है कि बना काम बिगड़ जाए। अरे तो का करे सबेरे उठ के शीशा देखे लाग्यो? यहाँ से निकल ली भइया, नाई होई जाई मार। नाई तो सब कहिहैं लड़िका रहा, तू तो दनिस्ता रहे हो। का करे के लड़िका के मुँहे गयो लागे? अपने उमरियो के लिहाज नाई करत हो। ई नाई जनिहैं कि कितना बड़ा ई बहा है। चल दी है ज्ञान दिए सबेरे सबेरे, ई नाई जनते कल्लू के कितना बड़ी ज्ञान है। कमी है तो सिर्फ पैसा के। हाँ नाई तो पैसा नाई दी है, ज्ञान बांटे चला है।